ए, कुछ ना, ये पूछा यार है तोसे जौन आटे कि अबकी जौन रक्षाबंधन का ना कवन चार चक्का बुक करी? हम कहा बे? हाँ। हमें पसंद से लेबा। अरे, और तो वो जौन अब नए कनी करिए, देख कहा तुम थार, उहे बुक कर द्या। अच्छा, थार मतलब, अरे चला ठीक है, लेकिन एके मतलब अब तोहरे भैया कह दी जौन है भाई, अबकी राखी के बधाई हमका थार ही देहा। तोका राखी बांधे जाबे, चाहे लइ जाबे वो पेठा, तोका चाहे चार चक्का, हम अरे हे, हियाँ। ससुर के नाती घुमबा करबू जान भर, कोनो कामो धाम करबू? अरे बाबू, अबे काम कइके आवत तो ही जौन आटे। कौन काम कइके आवत क्या? धाने के खेत में पानी ज्यादा रहन, घार खोल दे, सब उतर गया। ससुर के नाती ई उल्टा काम कइके आवत क्या, हाँ? साले रोज इतना बाग जानता तो अपन यहाँ ज्यादा ओवर हो गए, कौन सुखात अपन? अब हमका का पता राजू, जौन हम देखे जौन आटे, चार अंगूर बचा रहन, नहीं पूरे किलोए बूड़ जात। किलोए बूड़ जात। अरे धीरे धीरे सुखात तो सींचे के तो ना होता है। जा ससुरी कहीं का बताई, हम अच्छा काम करे जाई तबो साला खराब हो जात है। तो सब बिना बोलाया। अरे कहते त्योहार आ गया है। अरे कौन त्योहार आए बाटे? हैं? अरे राखी आ गया, तोका पता है कुछ? हाँ, वो तो हमहू जानते हैं, हमार मेहरारू तुकतुकान है परवश कि हमका लई चला छोड़ दे हमरे माई खिया, भैया के राखी बांधब। हाँ, तो ओका पता हो जाए, और बहन बिटिया ही उनका ना पता है तोका? कौन बहन बिटिया ही है राजू, ऐसा बात करता है, वो तो घर एक बहन बिटिया या चली जाए तो का हो जाए? ससुर के नाती उनका जाए के नाम जिन ले, जब तक हमार बिटिया ना आए तोरे राखी बांध जाए, तब तक ना जाए क्या है? अरे तो बाबू बतावा ता, अब दीदी आधी रात के अइहैं तो आधी रात के हम थोड़ी लियाइ जाबे। अरे उहू के जौन आटे कुछ अरमान होए, शौक सिंगार होए। अरमान होए तो आए जइहैं, राखी बांधिहैं तब जाबे। और एक चीज, हाँ। अबकी हमका ना भियान हाँ, हाँ। 3000 रुपया दे दे, ठीक है? एक बात बताई बाबू, अबकी हमरे जौन जहरो खाए के ना पैसा है, तोहका 3000 रुपये दी, खर्चा बर्चा हमरे ना है, अबकी हमारा हाथ खड़ा है, बता देते हैं। ससुर के नाती खड़ा बाटे, पैसा के दाएं हाथ खड़ा बाटे, और ससुर घुम्बू का हाथ या काम करी थे। अब देखा बाबू, हम जौन आटे मेहरारू लिया जाब तो खर्चा लागे, बतावता। हाँ, उनके बिना थोड़े तोहरे खर्चा ना, हम मांगती तो हमरे बिना ना तोहरे खर्चा। चला गया साले की नालायक। दिन भर घूमिए, पैसा मांगा दिन, खर्चा बर्चा ना आया है। लौकी में लौकी, ये कान का हो, ये इतनी बड़ी लौकी रही, कहे कल लई जब कोफ्ता बनाओ तो लौकी ये हेराई है। अब बताओ, अब चली हम बाजार से मंगाई लौकी पेड़ रहते हुए। गजब गजब का अंधेरा है। आई का भा रे? कहा हियाँ का हेरा गया है, जौन हेरत है? अरे, जौन लौकिया बतावत ना रहे, हाँ, वो हाँ। लौकिया कान के तोड़ लइ गया है। अरे राम रे, बतावा, ये से जौन आटे गाँव वाले जौन आटे जू बियाई ले हैं, बतावा, आँखी काजर काढ़ लेन, अब घरे के रहते हुए भी जौन आटे लौकी तोड़ लइ गेन। ओ या, ये नान कनी छोड़े यहाँ, एका का करी, हम कह ले चली बड़ कनी कोफ्ता उफ्ता बनाई, तनी ठंडा मौसम आए, लेकिन लौकिया तोड़ लइ गया कान के। बतावा ससुरी के इतना अच्छा खासा मूड लइके आ रहे, सब खराब होइ गयो। अरे का भवा? अरे कुछ ना, ये पूछा यार है तोसे जौन आटे कि अबकी जौन रक्षाबंधन का ना कवन चार चक्का बुक करी? अच्छा, ये जौन बुक कर ला बब्बू। अरे तब उनका एक मेहरारू पसंद जान ले चाहिए ना, नहीं पूछिए तो का जवाब देब हम? हम कहा बे? हाँ। हमें पसंद से लेबा। अरे और तो वो जौन अब नए कनी करिए, देख कहा तुम थार, उहे बुक कर द्या। अच्छा, थार मतलब, अरे उहे निहार यही बाप न जाना या पै नाम, बेटवा झारे तेरे नाम। तोहे इनका कहा था जौन बाप कबो बिक्की न चढ़ा होए तो बिटिया चढ़िए थार से। तू हमें बाप का कहबे? का हमार बाप बिक्की ना लेना है, गाड़ी लेना है। अरे चला ठीक है, लेकिन एके मतलब अब तोहरे भैया कह दी जौन भाई, अबकी राखी के बधाई हमका थारे ही देहा। तोका राखी बांधे जाबे, चाहे लइ जाबे गोड़ पेठा, तोका चाहे चार चक्का। हमरे भाई रहन बियान दे दे, एक ही गाड़ी नहीं रही, साइकिलो ना है तोहरे। अरे बतावा ता। हम कहते हैं वो गुस्सा हो वाली कौन बात है भैया? अरे हम तो जौन है तो मजाक ही करे है बस, और कुछ ना। मजाक करे आ, अपने दम पे लेके चला। अरे हम थोड़ी जानत रहे इतना बुरा मान जाबू तू। अरे भैया, ये जान लो बिना मतलब थोड़ी ले। छोड़बू तो सब गाँव वाले देखत है, अरे हंसिया। का करूँ, करबे करते हैं। अरे हम थोड़ी जानत रहे इतना जौन खराब लाग गया तोका, उ तो तोहरे हंसे बिना कहे है कि जौन ते अपने भैया से कह दे जौन अबकी राखी के बधाई गाड़ी दे दे। कबो गुड़ पेठा के सिवाय और छेना वाला रसगुल्ला लइगा, बर्फी लइगा, हाँ? तब तो कही थे 1 किलो ले ला, तो एको पौवा ना ले सकते हैं। अरे पागल, यहाँ का जौन है, तोरे भैया रे छेना खाए वाला मुँह है, उनके सारे के मुँह ऐसा है कि जौन है तो बतासो देला है ना बा। हाँ, तो ता चार चक्को लेके मुँह है ना। अरे दे दे, ये का केहू कम है का? हाँ, तो ले जाते हो, खा ना लेते। अपने राय तो बहुत है, 1 रुपया रहे ना जेबे में, बताओ ता खाए वाला मुँह चाही। चार मनई लखा था यही में। चार मनई लखा बा, चलो तो हम लेवाई चार चक्का। कहाँ भागा? रुका तोका हम बताई। हाँ? ए, बता, बता। का हुआ बाबू? का भाई होता है? अरे। तू साले रह गया एकदम मेहरे के मेहरे। मेहरारू खातिर मार खाता है, तू ना मार पाता है इनका। अरे बाबू, अब का मारी बतावा बाबू, वो जौन है तो एकदम पातर सुकुवार बाटू, पता लागे का था, सही बैठ गया, पता लागते हो गई, तो वो जौन है तो एक इल्जाम झेले के पड़ गया। मतलब ये पातर सुकुवार बाटी, हैं? नहीं, अरे, इनका दिखात यहाँ पातर सुकुवार। अरे बाबू, ज्यादा बात का ना बढ़ावा बाबू। बात का ना बढ़ाई, कहाँ से आवत या तू? ई का कह के आवत हा, दुनो जनी? अरे बाबू, ई जौन है गड़ाई में गिरा के मारत रही खूब। पूछा कितना भी मारे, एक ना पूछ सकता, हमका का लखत हा? कितना भी मारू हो, तू बतावा, तू ही बता दे। राखी बधाई केउ चार चक्का देत है? तू अपने बिटिया के दीन हा? बाबू, हम कहे जौन आटे अपने भैया से कह दे, अबकी राखी के बधाई चार चक्का दे दे, और हमका तो का आवे जाए मसान हो जाए। और का सही कहते रहन। हाँ, तो चला 1 किलो के सोना बनवा लेके चला, राखी बान्हा है, सब चांदी बान्हा है, सोने के बान्हा है, हम देवावत है चार चक्का। एकरे मोहे लागा बाबू बेकार है, हम कहते जौन बनी बनाई इज्जत किया, वो नाश हो जाए। बेकार ना है, सही कहत है। आपन औकात ना भूले के चाहिए आदमी, जैसन औकात है वही हिसाब से वो मिले। हाँ तो ठीक है, हम जौन है कह देते हैं। ना तो बियाह ना कहो तो लेबू लेबू तब तो कहू ना बाबू नहीं करब बियाह, ना साले जहाँ करते हैं बियाह तो हुआँ चार चक्का न मिलत। तो का ना दीना, जोने लायक रहे सब दीना। हाँ, ओकरे बिना तो इनके कनवा चलते रहे। चल पहले नहा तो चल। ए बाबू, बाबू हो, बाबू, अरे हियाँ आवा राजू। का बात चिल्लाता है? अरे बाबू, दीदी आवत यहाँ राखी बांधाए। साले में चिल्लाए कौन जरूरत किया तोका? अरे पागल आ का, अब कम से कम 5000 के चूना लागे। हम एक काम न करी, घर दुआर छोड़ के चला जाता ही। साले नहीं के, हमारे बिटिया आवत के साले घर दुआर छोड़ भगबू तू, हैं? अरे यार बाबू, तोहार बिटिया आवत ठीक है, उनके पीछे ना तोहरे दीदी, मतलब हमारे बुआ आवत यहाँ। अरे साले चल भाग तुम। अरे रुक जाबे तो, कहाँ गाऊ सुनत के है? अरे जल्दी आओ तू भैया। साले इनका तो रह जा घर। अरे ते घरे, हम बताई, दीदी और बुआ आवत यहाँ। हाँ। और दीदी अरे पूछे जब भैया अरे कहाँ गए ना, बता दू दीदी तोहरे भैया खोज गए 1 महीना के परदेस गए। और तोहरे बुआ आवे ना, कह दू जान तो तोहरे भैया जान तो कहाँ ससुराल पे लौटबे ना। ठीक है। हाँ। चल भाग। यह तो साला ससुरारी में जान ले नरक है पूरा। आज तलक रास्ता नहीं बन पाए जान ले बस। कहे, अरे कहाँ साले साहब घर दुआर छोड़ के भगा है? जय राम जी, जय। नमस्ते जी। अरे घर दुआर छोड़ के भगा ना है ना। हाँ। पता लाग जो ना तो यार धनवा खेतवा में ना साँड़ चरत हा बहुत। वह हम बापू थाके जात रहे। का बाबू? अच्छा। हाँ। हम सोचे यार कतो जौन आटे देखे होगा, भागे के प्लान बनाए हो। घबराहट ऐसन बाटे जैसे कुछ बहुत बड़ी आफत आई अरे नाही बिटिया, आवा चला घरे चला। हाँ, अरे हाँ। जान ले आफत आटे, उतना धाने के नुकसान होता है। अच्छा, अच्छा, चला बाद में। हाँ, क्या साँड़ और। अरे कहाँ गाऊ, एक एक कथरी लावत हो बिछावे बिना। का भा? का भा, का छुच्छे हाथे चली आवत जा। तू तो ये घर छोड़ के भाग रहे थे, लौट के आया। घर छोड़ के भाग रहे हैं, का कहा मतलब? हाँ जीजा, भाग रहे हैं, कहेन कि बता दो कि दीदी आवत यहाँ 1 महीना कमाए गए। अब पापा कह रहे हैं कि बता दो कि कहाँ कहूँ अब ससुरारी में लौटे ना आए ना। का हो, मतलब तू बापूत इहै करता हो, हाँ? अरे राखी के बहार आए, आदमी सोचत हमरो खिया बहिन बिटिया आवे, और तू से दिमाग लगा लगा घरे छोड़ छोड़ भागा। अच्छा एक बात बता हमका भैया, तू अगर तोका ससुरारी देख होत है और सढ़ुआइने खिया देख होत है तो बहुत निकल जात है, और बहिन का सुने तो घरे छोड़ के भागे रहा। अरे का भगाए देत है हमका तू? अरे पगला, तू तो फालतुए नाराज होती, हमार ई मकसद ना रहा, ई तो बाबू कहे में आई गए है ना। अच्छा दीदी, बताओ, का ससुरारी दे देता, का ससुरारी दे देता है, तोहरे पापे कहेन कि भाग जा, बिटिया रे आवत यहाँ। हम कुछ ना कहे, चलो ठीक है, बात न करा, बिटिया राखी ओखी बान्हा। हाँ। अब तो हम रखिए ना बान्हब। पानी लेके आओ। पगला गई है का? चलो। आज बाटू तो राखी पानी बान्हा। लेके आओ, चलो। जल्दी। अरे फालतू है, गुस्सा आ गई दीदी। अरे पानी बाद में पी लेइहैं, पहले राखी बान्हे, नहीं तो जानता टाइम निकल जाए बा। सुमूरत निकल जाए। हाँ। अरे कुर्सी उर्सी लेता हुआ काठी। अरे अब अकेल कहाँ पूरा है? ए भाभी, ऐसे एक ही थाली ले आओ तनिक तो। अरे राम रे, का बताई हम। का तो जीजा? हाँ। आवन तो कोनो दिक्कत तो ना है भाई? नाही, तोहरे खियाँ एकदम जान ल्या, ऐसा रोड है, जान ल्या, हवाई जहाज लैंड कराई दे यार, हमसे तो आदमी यही जान ल्या। हाँ? अरे। पनिया पिए कि रखिए बान्ह लेंगे तब पिए हैं। ना, पानी थोड़ा लेट में पिया जाए, सर, पहले जो मिठाई ला होंगे, हम तो सब पनिया पी लेंगे। हाँ, तो रखिए बान्ह लेंगे, वो मिठाई खा लेंगे तो पनिया ला दे। चला, हाँ। अच्छा, तो ना मारे रे। अरे, वो केवल लेन तेज यहाँ पर। हाँ। देखी तो आज हमरे भैया हमका काव देत हैं। अब भाई दीदी, जौन आटे पैसा के बहुत तंगी चलती है। हाँ। हाँ, आगे पीछे समझा जाए भाई, कुछ हो ना पाए। एक काम कर, हाँ, रह दे, हम तो कहते ही। रह दी ना। हाँ। अरे, ना बिटिया बान्हत हो। अरे, पहले लाख 5-6 हजार रुपया धरत राखी बन्हाए, ऐसे ना बन्हाए। का यार जीजा, हाँ। तू अपने बहनिन का का दे देता है? बहुत कुछ दी नहीं है। चुप रहे राजू, हाँ। हम देखे एक राखी के रहे। हाँ। जो ना तो 10-10 रुपये तक बगदाए दे। एक काम कर, बान्हा दीदी रखिए। बानी? हाँ, बान्हा, का करबू? भीख मंगाई है तो का करे क्या? का दीदी, ऐसे तोरे सामने तोरे नैहरे वाले मतलब बेइज्जती करिए, तू सुन लेती है? अब का करी, हमरे नैहरे वाले ऐसे हइये बाटे ना, बहन बिटिया के सुने के बाद घर दुआर छोड़ के भागत बाटे। चल। तो अगला बोले के बात हम पड़बे करत है, बोले है ये। चल ठीक है, पूछ जाए, कुछ पैसा दे दे, हम जाती धोतिया ला के, ठीक है, घर में। ठीक है, जा। का जीजा? हाँ। हो तो यार, 200 रुपये उधार दे दे, 3 दिन बिना बस। बाप ससुर के नाती, जब देखा तब आओ हमसे उधार ले लेबे, कबो देते नहीं। अब 500 रुपये पिछले दे आए रहे, तो ले ले रहा है, 200 रुपये उधार दे दिया, हमारे पैसा हमरन घरे जाए। हम कहत ही। हाँ दीदी। रहा दे सड़िया भैया, हम चलता ही, देरो होत बे, अनियारो होई जाए। और साड़ी बिना हम मरी ना जाए, तो जीजा एक से एक बढ़ के साड़ी लावत हैं हमका। अरे नहीं दीदी, तोरे ताई स्पेशल साड़ी खरीद के लाई 3200 का। 300 का है? आए और का ल्या। धइ ले, इसे बगली तुरंत धइ ले, चल। तो रुके ना जीजा, हम तो कहे रुकते कुछ जो ना आज बनाए खियाए दे। नहीं, नहीं, भाई रुके टाइम ना, ना जानता है। चला फिर ठीक है। हाँ। बाबू, दीदी, आ? अब कब आऊँ? अब देखा कब आई थे, कुछ पता ना बा। जब छुट्टी लागे चली आउबे। हाँ, हाँ, ठीक है, चला। ठीक है। जय राम। जय। करे, ई बताओ, हाँ। सड़िया का करे बदल ली? तो का करे, हम आपे वाली दी। एकदम पगली यहाँ का हुआ, पुरान धोती भर के दई दे दीदी। अरे देखिए का कहिए बतावत या। वो सो तू समय कहा उनका मया थे, ये जनवा दे बस। अरे चला, शांत रहा। चला।